ललका दखिनहा बहिनी, फटाफट बनाइ लियो। अउ अबही देखो एक तसला अउर धरा है, अउ सूजी अउ मैदा वैदा कुल धरा है, अभी दुइये थरिया बनाई है, अउ डिजाइनिया वाला गोझियवा तो अबही चारे पाँच ठो बना है। ढेर कुल बनावे के, जानत ही कि होली के दिने सभे आवत है रंग लगाए तो पानी पियाओ अउ बैठे कहो, नात बात आवत है, दुनिया का गोझिया खर्चा है। तो बहिनी बनाइ लियो हाली हाल। आई बड़की जीजी, तुहू बहुत हियो। इही मइहाँ एकदम से नी हाथ हाथ पिराए लाग। इही मइहाँ ओराते नाई है मैदवा एक तसला और इही मइहाँ लाए के कहत हियो और बनाओ, हैया परे जाए, गोझिया सोझिया। हाँ, नाई तो के जानी का ई ओराते नाई ही बाढ़ा करत है। अरे ललका, गोझिया सोझिया करत हियो, जानत ही कि बूढ़ा जब लइके आ जइहें उनका बिटिया पूरा फौजिए, तब एक्का चक्कर भरे के नाई है, दुई थरिया गोझिया। अउ भई अतना ना बनइबो तो पूर ना धरी। हरदम खइहें, हरदम खइहें, अउ अगवार पिछवार गंध होइहें। बस आवही वाली ही, तीन चार पाँच रोज होलियो बचा, दुई रोज पहले से अइहें। जानत ही कि अइहें तब फौजिए बटोर के लइहें, बानर सेना। अहे छोटकी बहिनी, तुहू चलो पिसान उसान बढ़िया से नी गूंथो तो, बैठी ना रहा, यहीं बैठ के आहे देखत हियो। ई ना कही कि कौनो काम कराई ली। डिजाइन वाला अउ कुल प्रकार के गोझिया बनाए सीख लियो। नहीं ससुरारी में जाबो तब बूढ़ा इहे कहिहें ही कि का तोहार भौजी लोग बनावे कहिया सिखाइन ना है। आई जीजी, इही मइहाँ बनात बनात जी कचाइगा। खाते नीक लागत है। अब तलौ लागी है, केतना महकत है गोझिया। अरे तब जानत ही कलिया रात भर सोवा नाई गा है खोवा चलावे के आगे। इही मइहाँ दुई कराही तो खोवा चलावा गए है। 2, 3, 4 घंटा लाग है दादा। खाली खोवा चलाए, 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 इही मइहाँ उहाए, उहाए गिर परेन। बच गेन नाई तो एक चक्कर करहिए मइहाँ गिर जाई। खोवा खोवे रह जात। अरे बड़की जीजी, एतना उहाई लागे, एतना उहाई लागे कि इहे जरा कहे सोई जाई। अउ सोई कहाँ से नी? पहलनिया मसवे अगवा पिछवा से सुइया लगावे। अउ नाई सोवे मिले, एतना ज्यादा मसवे काटे कि का बताई। हैया परे जाए धुआं से मसवे नाई उड़त रहे, चूल्हा बरे तब पर नाई उड़े मसवे। अरे ललका, तू तो मसवे तू है, अउ बहिनी, हमार मच्छरदानी फाट रहा, अउ एतना मासा काटिन, एतना मासा काटिन कि काव कही। अउ तू तो दादा खोवा चलाव रही, अउ हम तो वल्लीन रहेन तो कहाँ सुख से सोहिक पायन। ई मासा, ई मासा, ई मासा कि का बतावा, एतना मासा काटिनी कि मारिन एकदम से मुँहा उहा लाल कइ दिहिन। हे भतार काटो, मुँहे चलइबो कि हथवो चलइबो? होय नकचान है, अउ एतना बनावे खाए। नाई जानत हो बे बूढ़ा अइहें तो कुल करम कइ डरिहें, एतना जाने रहियो। ई नाई कहती कि हाली हाल बनाई ली, तब उहे मासा अउ डांसा के बात करत ही। ई ना कहे कि हाली हाल कौनो काम करे लागी तो कइ लिया करी, लुसरे, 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 लुसरे। इनका आदत है उहे लुसरे, लुसरे करे। अउ गप सड़ाका उड़ावे कह दियो तो वराबे ना करी गप सड़ाका इनके सबका। अउ वीडियो देखे वाले भैया बहिनी, वीडियो देख लियत हो लेकिन चैनल का सब्सक्राइब नाई करत हो, चैनल का सब्सक्राइब कर दिया करो और वीडियो जो अच्छा लागे तो एक ठो लाइक कर दिया करो और ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो भैया बहिनी। आपसे विनती है भैया बहिनी, वीडियो देखत हो तो सब्सक्राइब जरूर चैनल कर लिया करो। देखो भैया बहिनी, होली नकचान है तो गोझिया ओझिया एक दिन बनाई धई लिया जाए, काम नाय वरात है वही दिन। और केव लइहे वहलन से रंग छोड़ देहे यहलन से, और तौने पहिया एक जनी नंद लागल रही, लाई ही गोझिया बनावा जा रहा, लाई ही रंगे नहाई गई ही, कहो कि पिसना गोझिया नाय परा। देखत हियो, अब का करा जाए, अब होली नकचान है, झगड़ो नाय कई मिलत है इनसे सबसे। अरे बड़की जिज्जी, तोहरे तो मुड़वा उड़वा में नाई भर गा, हमरे तो लाई ही मुड़वा में भर गई ही। देखत हियो, अबही कलिहे बार धोए नहा, अब फिर चली धोई। ई कहे रहा कि बार धोइब ना, काल परो भरे में धोइब। अब देखत ही मारिन ही एकदम से रच दिहिन ही मुड़वा। चली अब चार ठो शैम्पू लगाई, घंटा भर धोई, तब जाए के मुड़ सफाई। एतना तो ये जीव जारे ही, जारे रहे ऐसे जी होली दिने मिली नी, तब उन्हें गोबरे से नहाई, तब जान पइहैं वही। हे बड़की जीजी, आओ, अब रहाई दिया, तब होलिया दिना थोरे गोझिवा बनाई लिया जाई। हाथ पिराए लाग गोझिवा काटत काटत, वराते नाय पिसना एक तसला जब बनावा जाई अभी, और दादा तई कौने जून वराई। अबही हरियरा पात कुछ आवा नाई है, भैंस उपासे करत ही, उन्हें भैंसियन का का खवाई दिया जाई। लाओ, एक जौन बनावत ही बनाई लियो, और पानी दाना पी के चलो हरियरा घास ले आओ, नहीं अब्बे भैंस बांधे जून हुअन जात है। हाँ भौजी, सही कहा थी, हरियरो घास नाई है, तो जाओ सभी ले आवो, और संझा जूने बनाई लिया जाई सब जने खाए बनाए का, ओकरे बादी में यहाँ गोझिया बनाई लिया जाई।